चाहत है? हाँ यार, हम का करते हैं? इनका मारा यार पहले तू। ए! मारा। ए! और भाई झगड़ा करावे, दोस्त में झगड़ा करावे यार, गिफ्ट लेके आवे हम, मटेरियल की व्यवस्था। यार, कलिया देखेन बड़ी भीड़ लाग रही, बिलोरो विलोरो आई रही। अरे यार, अब का कहा जाए, जानत हा, लड़के जवान होत हैं तो अब हमरे बापे कुछ कहूँ न कहूँ से नाखत पाई गए रहा होइहैं। हाँ। तो कहूँ से कुछ सोर्स लगाए दिहे रहे, वो आए रहे देखुआर। देखुआर? हाँ, हमरे बियाह वक्त आए ना, वो कहूँ से कौनो गलती पाई गए रहा होइहैं भाई, हमारे जानते हैं लड़कियाँ बिगड़त हैं तबे का ना के मार वार करे का रहे का, सोर्स लगवा रहे का? नहीं यार, तू जान ना पाया। हाँ। वही होना है ना। हाँ। जौन चक्करवा रहा उसे। कैसे? मलवा से। अच्छा, जौने बतलात रहा। हाँ, वो जान गए ना हमरे बाबू। ओकरे घरो वाले सब जान गए तो वो शादी करवा दें। हमरे पिताजी जान गए। अच्छा, कहे लड़किया पापा जान गए। लड़किया बहकत है, कहे लड़किया बहकत है। अच्छा, वही इनके समझे ना यार, हम समझते हैं ना यार। कहूँ आपन सेटिंग लगाए, कहे कि हमरे लौंडो है, मतलब तैयार है वो। हाँ। बियाह हुआ देख्या। हाँ। हमरा यार, यह सब है, अब का आई गया यार, यहीं बैठा है पूरे दिन से हेरते। का हो? का हो, के सीधा आई गया? बस, कलिया आए परदेस से ना। परदेस गया का? हाँ यार, देखा तो ना रहा, 5-6 साल हो गए। डीजल एमा सीरा धरा दे भे के। हियाँ बियाहे गौने के बात होत रही, तू मोबिल के डिब्बा लेके चला आया, ई गिफ्ट आटे। ऐसे ना, ना। परदेस से कमा के आवा, यहाँ लेके आवा। चला, चला दे। मुर्चा सुरचा लाग होए, उ सही होई जे मोबिल डाल। अरे तो कौन हुआँ का ना का, उ हर जोते वाली मशीन या ट्रैक्टर है, हुआँ का ना का। अच्छा यार, सब बात छोड़ा, ई बतावा। ई बतावा, कलिए तोरे दुआरो बड़े चिंपांजी आए रहे। हाँ यार, वो है, वो तोसे कहे ना है, का ना के, अवैया है, हमरे बाप जान गए रहे, वो बतिया। का बा, मर गया रहा को? अरे भगवान। तब? उ जौन हुआँ बतिया ना होई गया रहा होता है पुरौना में। जौन तुम्हारा करे है? हाँ यार, देखत ना है ना, ई का ना का ई सब लाग गा है। तो हाँ, हमरे बाप कहें कि लड़किया बिगड़ गया है, कि बियाह हुआ कराए दीन जाए। तो वहाँ देखवा रहे रहे। तो बड़ी भीड़ लाग रही, चार पाँच ठो बोलेरो, 10-12 मोटरसाइकिल खड़ी रहे, वहीं वहाँ देखत आवा, पूछत आ हमसे। हाँ, वो यार, का हम झूठ बोली थे यार, सही सही बताओ भाई, बर्फी की व्यवस्था कीन जाए यार की। बर्फी तो यार मरे पर मिला था। अरे मरे भैया, बर्फी मिलत है, बतावा। तो यार, के बर्फी मिली ना रे? अरे बतासा लुटावा जात है यार, बर्फी थोड़ा बाटे, बतासा रहा था, वो मखाना लावा रहा था। बतावत है। अच्छा, वो बतासा रहा था। अगर चुदा है का एकदम से यार? का बताऊबा तू, बर्फी तो लंठ आदमी आ तू, बतासा का बर्फी बनाए समझे ना, रुका यार, ये समझे ना, इनका बताई। हाँ। ये जानता है, एक जगह बतलात रहे हैं, इनके पापा गए जान, इनसे हुआँ शादी होई गए। यह बात या तू समझते ना ना। तो का हो बिया के लिए बतौबे ना भैया? करे ना ने यार, बतिये ना जम पाई, सारन पाँच लाठी मारी गए उन्हन। तोरे सब दोस्त रहे तो एक बात बतावा, जब उल्टा सीधा कहूँ बिटिया साथे करिहे का होए? बात चला यार, तू चला, हम देख ले। अब हुआँ देख, देख, मतलब मारा जा, तू देख लेबे। हाँ, तो वह देखा भैया का करब। देखे के मतलब तोका बचा लेबे। तो लई चला फिर वही नदिया के तीरे फूंके, तब ठंडी के महीना है, तब तापे। और हाँ यार, तापे में बड़ी मजा आए। और का फूंक ले हमरे सस मनई के, और का तोहरे एक बात यहाँ, लेकिन तापे में बड़ी मजा आए, ठंडी बहुत लागत होइगा। अब होइए हमारे तो हमार काट जानता है, पुष्पा राज के शर्ट पहिनी थे। कुछो पहिने दोस्त है, दोस्त में रहा ना, हम मार दिए बे कंटा पर, मार, मार दिए। गरमात है, तो गरमात है। फालतू बात ना करा। तब तक मार दे, कहता है बे, हम मार दे भाई, मार, मार दे। यार, बचावा यार। यार, अच्छा, बैठा, बैठा, इतना गिरा हुआ आदमी, चप्पल नहीं तो का भाई, वो भागे में चला गया चप्पल, नहीं तो अब जान ले, फिर गोड़ चोटा है। का, का गरमात है, बैठा। यार, बचावा। अच्छा यार, तोरे से दोस्त का कौन जरूरी है यार? अरे बैठा। मदद करे आवा है, किया का ना मजा ले आवा हमारे। तो यार बेइज्जती करता हमारे। बेइज्जती करता ही? और का? आया, हम कहे, "महाराज, बैठा, पानी पत्ता लाओ, तो पिया।" बेघर कई दे, तो पानी कहाँ देबे? इंजन चला, इंजन चला के पानी देबे ना, हियाँ इतनी बड़ी ट्यूबवेल भैया, अब का बताई, हरी देखत है, इतनी बड़ी इंजन लगवाए ही, तुम्हें पाँच के 1.5 लाख रुपया खर्चा करे हो, इतना बड़ा ट्रांसफार्म बैठवाए है, बिजली चलाई है, हैं? इनका इतना इज्जत करते हैं, ये दोस्त हैं भाई, देख ले। एक एक मनई आई है, मतलब अब का बतावे, हैं? घर दुआर बेचवाए दे, एक ठे इंजन, एक ठे बगिया बची है, यहाँ बैठा रखावत है। बियाह एक ठे तय होता है, मेहरारू कब्जा करई है, हैं? का है, मेहरारू आए न भाग गए, जा। भाग जाए भैया, हम तुम्हें मदद की ताईं बोलाए रहे, परदेस से आवत, हम कहे कुछ मदद करबे, बियाहो होइए तो बियाह पहले न कब्जा मतलब तो कब्जवा तो यार ये करिहैं। कब्जवा हमरे सब हम का करते हुए करते हैं ना। का बताई यार, यार करे देबे क ना बियाह। तोका यार जानत रहे एकदम सीधा है यार, इतना लंबी सीधा तो है ये ही। हाँ। हाँ। हाथ गोड़ टेढ़ा है बस। हम सीधा ही एकदम। केवल हाथ है गोड़ टेढ़ा। हाँ, तेरी बल्ली यही है। बहुत पूजा करत रहे इनके, लेकिन इन्हीं जाति हम मारा गए वही दिन। हमार बाप बियाह तय कराए दी, का दिक्कत है? जा फिर भाई। अब चली भैया, ये बड़ा हरामी लौंडा है। तुम्हें हम रहे मरइया सही बताई। हाँ। हाँ, हम दिल के बात छुपाए तो नहीं। तो मारा हम देख ले। अरे ऐसे यार, तुम्हें तोरन सारे हमें यार। ये चाहत है कि हमारे तोहार झगड़ा हो जाए। हाँ यार, तू इसे चाहत है? हाँ यार, हम का करते इनका मारा यार, पहले तू। मारा। और झगड़ा करावा तू दोस्त में। दोस्त में झगड़ा करावा यार, गिफ्ट लेके आवा, बिल मट्टी के व्यवस्था से आवा।